लड़के सोवत या अंडा दे। पोजीशन हमार खाद छींटे के दिखात गया तो। पूरा 358 रुपया हो चुका है। शर्म नहीं लागत या कि एक बुढ़वा मनई के तू सहेजे तो तोरा जवानी व्यर्था ससुर के ना। ऐसा हम आ जाएगा बस। दाएं यहाँ टुक टुक से आवत है। अरे ससुर के नाती एक बोरी ए पर धई के नहीं आए पावत है टुक टुक पे। एक बोरी कह रहा का? तब का, तो का हम कहे रे 1000 बोरी ले आवे का? हम तो 30 बोरी ले आते, 30 बोरी। अरे हमारा मन है। सही? हाँ। चला। चल। चला होते। चला। का वाले? एक ही नालायक बेटवा है साला, घरे मोलरा है, ओका ई नाहीं ख्याल है कि एका पानी एका दे का, खाद दे का, झुराता है धान ससुरी के। बतावा ल्या, ये महंगाई के जमाना में कमात कमात हमार करेजा तर होइ जाता है। नालायक बेटवन का का कही, घरे मोलर के पता नहीं का जिन का कहता है, मारत है एकदम दिहाड़ी मिटाई देता है हमार। चली घरे देखित बताई इनका, नालायक बेटवन का हालत खराब होइ जात है। चलते एका सारे तो आज हम बाड़ी बाड़ी पेलब। सार घरे मोलर के अंडा देत होइए सारेन। चलते आज इनका बताई थी। बताओ वाले, पहरे दरवाजो साला खुला है, पता नहीं का जनी कहाँ का है कि ऐसी तैसी में। बताओ वाला, बाहर से गेट का खुला है, पता नहीं का जनी कहाँ कहाँ से हुआ। हैं? यार एकदम बकलोली ना है का, हमरे नहीं समझ में। एक बेटवा रहे, बड़ा नालायक होइ गया है साला। बताओ वाला, इन्हन खाद उद नहीं डावत है कि एका जो फरे फुलाए। हाँ, हमरे अकेल दिए का है, कटिन यहाँ कटिन कही के, इस नालायक बेटवा से यहाँ जा सड़ गए सारे। हमरे कमाए सारे नाश कर ले, बताओ वाला। ये सब हरियर रहने सारे झुरान जाता है। बताओ ना, मैं खाद दे का, ना पाद दे का, दुनिया भर खर खुदू जाम आया है, जो झुरान है, जो नहीं जाम पावत है। खर खुदू जाम आया, ससुरी के जो नहीं साफ करे कि एकर साफ करे कि कौन आता, साफ रहत है, घर दुआर नीक लागे। लड़का का होई, का है, एकदम बाप का पगलवा के धई दे यहाँ, हमरे कमाई बहस कर ले, अब का करी है? पता नहीं काजी कहाँ का है, दिखातो नहीं है, दरवाजा खुला है, पता नहीं काजी कौन का है। करे बिकसवा, करे बिकसवा, करे बिकसवा। हियाँ घरे मोलर के सोवत या अंडा देत या, बुझ रहा हो? का भा? का भा? जय राम सेठ जी। जय राम, जय राम। और गंगा भाई? बढ़िया है। का हाल है? सब मस्त है। कैसे आज हमरे दुकान पे आ गया? अरे का भुआ, का हुआ? खेत झुरात है, खेत में पानी लगावे का है, खाद छीटे का है, तू हियाँ घरे में अंडा देत या, बाप के कमाई पे आयत कइ लिया। अरे हमके तो एक गुटखा उटखा खिया देते हैं। कुछ यादव आग बस गुटखा पहले चला ही आया। अरे यार सेठ यार सब है खिया दे। बुझरा, जब तक तोर महतारी रही तब तक ध्यान देत रही खेते बारी का, सब चीजी का, वो तो मान ला भगवान का प्यारी होई गई, तब से तू ससुर एकदम नालायक होई गया, हाँ? पहले हाँ? ही बतावा, ई पोजीशन हमार खाद छींटे के दिखात गया तो का? यार न दे, पहले पिछला पैसा हमका दे। यार सेठ देत नहीं का पैसा तो है। पूरा 358 रुपया हो चुका है। अरे पोजीशन तो खाद छींटे के दिखात गया, हियाँ धमा करेजा तर हो जाता कमात कमात, तू तो सोवइन में एकदम बिजी है। हम मानते हैं 358 है। देब सेठ जी ओकर दे दे पैसा तो है। अरे कब देबे? करा, ई केकरे खातिर फंसाया है इतना? हमरे भरोसे? अरे कहूँ कमा धमाई। दारू चौका के रोज चाही। अरे यार, 100, 200, 300 के चाप जाबे दारू। अरे तोहरे भरोसे फंसाए तो है, लेकिन है, तू तो एक यार ख्याल करा, तू बुढ़ाबा एक दिन समझ में आ जाई। मनई लगवा के करवाऊ। हमार 358 रुपया नहीं दे पावत हा तू। दे दे यार सेठ, दे दे, खिया दे। एक एक रुपया तो हम जोड़त ही, हमार देखत हा दुकान सब माल कम होइ गया है। मनई लगा के करवा लिया। आजकल ला बाप के कमाए में गुजरा, आजकल अंडा दे आई घरे में बैठ के। ए, माल कम हो गया, ठीक है, हम दे पैसा यार। चक्का जा हमें दुकान से, हम ना दे पाऊ। हम ना दे पाऊ। तो उधार जोन खाद देबे करबे, ले लिहा तू। अच्छा, नहीं देबे। जाके चुप मार के खाद छीट देहा, नाहीं तो आज संझा खाना पानी बंद तोहार। हमरे बस के नहीं है खाद ओद छीटे। या छीट ले, केकरे भरोसे करे या? एक गुटका तू मांगा, ना दे पावा रहा। ऐसे ना देबे तू। यार, तोहका लखा लखा साला पसीना बहि गया, तो तू आया नहीं लेके। अरे यार, गुटका मांगा देते नहीं, हमारा टटा चला जाता है, जैसे मार धरायन के। अब पैसा हमार दे दे बस। अरे तोहरे भरोसे करे है। या बाबू, छीट ले, का मतलब है हमका खाद छिटवा? अरे तोहरे कहाँ शर्म नहीं लागत या कि एक बुढ़वा मनई के तू सहेजे तो तोरा जवानी व्यर्थ है, ससुर के नाती। 300 रुपये लिया है, 358 रुपया है भैया। अरे देत नहीं है। का यार कहूँ? पैसा हमार दे दे बस। जा छीट ले, खदिया कहा हम ले आए दी बजरिया। हाँ, जा जल्दी से खाद लेके आओ, जा जल्दी से। छीट ले ओका। अरे, ते पहले खाद लेके आओ जल्दी से बाजार से। पैसा कहे तो गुटका नहीं खिला पाता, पैसा दे दे, दे दे, चिल्लाता है। का फ्री के आवत का? अरे, कहा दे दिया यार, मार कर बात। कब देबे? ना दे, जा, उखाड़ ले। कैसे ना देबे? ना देबे यार। कैसे ना देबे तू? ना दे, का कैसे ना दे? ए लड़का का होई जा है, हमेशा बापे परेशान करे रहे। जा जल्दी से बाजार से खाद लेके आ तो। कह लिया, ये धमाक मर गया, खेले खाए के, खेले खाए दे, दो चार 10 दिन आई थी कमाए के बाहर से। अरे दो चार 10 दिन का, अब एक तो बड़ा होइ गया है, जवान होइ गया है, अब सारे तोहार दुलहिन सुलहिन देखे नंबर आइ गया है। जानता है, तोहार दाल साल लइ गे रहे, एक तो चूरा चुरावत है। पैसा लेके दाम बहुत जल्दी सोचबे। का करे ले है? एक बार बताई देत ही, पैसी पैसे को ना मिली। किन लेवा? हाँ, ना ले, ना पैसवा दे। तो हम गाड़िया में हथवा डाल के ले ले। देखा जाई। कम से कम अब तो ध्यान रखा खेती बाड़ी, घरे दुआरे का। मान ला महतारी हो के चला, ठीक है, अब सारी जिम्मेदारी हमरे ऊपर है। जब समय आई तो कई लेबे। कई लेब हम। ठीक है। सुन के ले, हाँ। हाँ। ले तू डाइन के निकाल ले। बेटा, कहीं जब देखा तो हरदम। कई लेब हम। टेंशन ना ले। अच्छा, जा पहले खाद लेके आओ, जा पहले खाद लेके आओ। जा। जा जल्दी से, जल्दी भाग बाजारे, खाद लेके आओ, बताई। लड़का कहाँ है सारे, बापे के सारे, निकी है कुल मिलाए के। कसरे भी कसवा? हाँ। खदिया लिया है? खदिया का ले आए बाबा जी, कुल्लू? का भवा? पैसवा दे रहा है। अरे तो तू सारे तू कहाँ से करत का रहा हुआ? अरे दुकानी पे गए तो याद आया, पैसवा ही नहीं दे रहा है। बिना पैसा के मिला था? ई हम कहे कि बगैर महतारी के लड़का ऐसने होत ही। तो पैसवा दे, तू जाई ले आई भाग के, दोपहर के खोई गया, अब कल ही छिटाई। अरे जा देख, कोई तकिया में पैसा रखा होई। तकिया में रखे जा, पैसा ओकर देख, आए, जा, वो तकिया में पैसा रखा हो, जल्दी से ओकर लेके जा, खाद लेके आओ, दोपहर तक कहीं जाए सारे। जा, तै चिल्लाया ना। जा, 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 जल्दी से, खाद कब छीट जाई। अरे विकसवा, खदिया का कही जाए? हाँ, आवाज चिल्लाता है। खदिया का कही जाए? खदिया लदाए ही आवत क्या टुक टुक से? लदाए है, टुक टुक से आवत है। अरे हाँ। ससुर के नाती एक बोरी ए पर धई के नहीं आए पावत है टुक टुक पे। एक बोरी कह रहा का? तब का, तो का हम कहे रे 1000 बोरी ले आवे का? हम तो 30 बोरी ले आते, 30 बोरी। अरे ससुर के नाती बतावा, वही चार बिसिल्ली खेते में 30 बोरी खाद डाले, धनवा तो जरबे करी, हमरो गड़िया जल के सारे। बात रहा तकिया में पैसा आ जाए, ले ला देखे गए, तकिया में पैसा रहन, हम गए वही हिसाब से ले आए। अरे बाप के कमाई के इतना ना उड़ाओ कि 30 बोरी खाद उठा लिए, धनवा सारे जल जाए सारे। चला, तो नहीं पता है। हाँ, वही दे खदिया, यहाँ बेच ले वही, ब्लैक बेच ले, ब्लैक। ऐसा है ना? का भा? जा पूरा टुक टुक ओकर लौटाए के दुकान पे ओकर सारा खाद उतरवाए के, और हमका खाद ना चाहिए अब तो। हमार पैसा लिया के हमका दे दे, हम ओकर देख ले खेत में का डावे का, का नहीं डावे का है। ठीक है, जा जल्दी से पूरा खाद लौटाओ। जा। सारे हमरे कमाई के मारत उड़ाए जावत, एक बोरिया कहे रे, 30 बोरिया खाद लेके आवत है, हैं? 10 रुपये दुकान है, ले, मार टटा, तो हाथ जब देखा तो दिमाग खराब हो गया यार, आज सवेरे से। हाँ। देखा था हमारी दुकान एकदम टूटत चली जाती है। हाँ, तो हम क्या करी यार? टूट चली जाती है तो। हमारा पैसा दे दिया बस। ना दे, जा उखाड़ ले, हाँ। जब दाल चूरत ना है तो चुप रहा यार, तू पुचकार पचकार दे, पर हम कम तौला थे। देखत हा यार, बटकरो कम देखत हा यहाँ। पुचका, पुचका एकदम सारा मुरझाए के जंग खाए डाया है, हलू करा, लेकिन ये हमारे तो पेला तो है, बड़ा पेला तो है, एको पैसा वैसा ना मिली यार। पैसा तो हम ले ले। एक तो न दे। पैसा तो ना दे दे। ना दे यार। ले ले। एक पैसा ना मिली। का बात बा गंगा भैया? का बात? कुछ नहीं अरे यार, यार, एक पैसा चाहिए रहन। मार उधार है, मार उधार है, जब देखा तब। का बतिया बा? बुनकर है देता है यार उधार। 358 रुपया है, कहाँ तहाँ न देब, कैसे न देई हैं? नगद इनके खिया खाए, तू उधार दूसरे खिया खाए जा। अरे बात खतम करा, पैसा दे इनका गुटखा ले। अरे जिन जा यार, दुकनिया छोड़ दे ना, वो ले पैसा ले। हाँ, ठीक है। यार पार्टनर, हाँ। और विकास भाई, आज जेबा बहुत गरम बा यार। ये बात ऐसे और जब बचा बा, धरे रहो, कल उतारा जी। हाँ। अच्छा। ई गुटखा उटखा खदिया कहन जाओ, वापस कह दे। जा, जा। चला, आए हम, चला, चला, ठीक है। यार। चला, छोड़ा। कहा था ही? कहा था? बहुत मालो ले आया। अरे, खादी के पैसा आई। क्या बढ़ा हुआ था? रोज जाता है कहीं। ढेर दिन बाद मिला हुआ है। हाँ यार, साथ सही में? और क्या? अरे यार, एक दूध ले लेबे, हो ये हम तीन जने का। हमारा मन है। सही? हाँ। चला। चल। चला, होते चला, ये फेल सटका जल्दी, चला।